साइड में, ठीक है? हाँ, तुम तो मेरी तो माई हो ना, बड़ी वाली माई। तुम्हारी अम्मा तो मेरी छोटी माई, तुम सबसे बड़ी माई हो मेरी। पूरा दिन काम करना पड़ता है, ऊपर से यहाँ पूरी व्यवस्था ना बाहर ही की है मेरी बुढ़ी। आओ नल पे पानी भरो, एक तो रोड के सामने घर है, लोग आते जाते रहते, सब टुकुर टुकुर ताकते हैं। एक मेरा घर था, वहाँ पे पूरी सुख सुविधा भरी थी, बाहर ही नहीं निकलना पड़ता था। क्या ही बोलूँ, यहाँ के सारे लोग एक जैसे हैं, किसी से कुछ कहना ही बेकार है। पागल गंवार। एक तो ए हे हे हे, कौन है रे? अरे मोरी माई रे माई, ई तो मारे कुल हमार इज्जतिया एकदम डुबोइ के धई देत बा। माई, नलकवा तूर डगबू का? अउरी का पहिने है रे? दिख नहीं रहा है क्या पहनी हूँ? नाहीं, नाहीं देखात बाटे। आँख फूट गया है क्या? अरे तोहरे मुँहे में आग लगाई। तुम्हारे दांत टूट जाएं। चार दिन नाहीं भवा जवन है, ई पहिन के घूमत हउ, अबे जे देखे काउ कही? हाँ, क्या कहेगा, क्या कहेगा? हमसे ना ये साड़ी वाड़ी नहीं संभलती है, और वैसे भी मैं अपने मायके में ऐसे ही पहनती थी और ऐसे ही थी और ऐसे ही रहूंगी। तब वहीं पड़ी रही हो, तू का करे जवन है बियाह करू है? क्यों? क्यों? तुम क्यों चली आई शादी करके? बहुत ऐंठ ऐंठ बोलत यहीं है। एक तो तुम्हारे घर में इतना सारा गंदगी है कि मैं क्या ही बोलूं। काहे तो साफ कर दिया। मैं क्यों साफ सफाई करने के लिए यहाँ थोड़ी ना आई हूँ। तब कथा भी तू आई हूँ? इतना सारा पैसा लेके आई हूँ तो ये साफ सफाई करने के लिए? पैसा आए हो तो पैसा वही खाबू का आऊ है? हाँ, वो पैसे से ही तो सब कुछ खाती पीती हूँ। हाँ, तुम्हारे मुंह से? हाँ, तुम्हें पैसवा खाऊ, अन्ने जिन खाऊ। ये नहीं करती बुढ़ी कि पूरा व्यवस्था घर में करवा दूं। मेरे यहाँ था कि पानी भरना नहीं पड़ता था, ऐसे बटन दाब दो, घर में पानी चला जाता फरफराते। हाँ, तो अपने बाप से कह देहू आके लगवाई दे। आहा, मेरे बाप के बल पे कूद रही है बुढ़ी। हम ना कूदत है, तू कूदत हू है। ज्यादा मत बोलो, बता दे रही हूँ। सही से जाके ना साड़ी लुगा पहिन ले। नहीं पहनूंगी, ऐसे ही रहूंगी। जिसको देखना है देखो, नहीं देखना है मत देखो, भाड़ में जाओ। ना पहिनबी? नहीं पहनूंगी। ना पहिनबी? नहीं पहनूंगी। अपने मन के करबी? हाँ, करूंगी अपने मन के। तो हुई नैहरे चली जे। क्यों नैहर चली जाऊँ? तब ये बियाह कई का आए हो, साड़ी पहिरे के परी। नहीं पहनूंगी, जैसा मर्जी करेगा वैसा रहूंगी मैं। चला, चलते ही मुझे घंटा फर्क नहीं पड़ता। चलो हटो। तोहका नाहीं पड़त, लेकिन हमका पड़त, गाँव देश ताना मारी। हाँ, हाँ, जानती हूँ कितना पड़ता है। इतना पड़ता ना तो सारी सुख सुविधा ना घर में करती, बाहर नहीं करती। बहू को ऐसे बाहर नहीं नचाती, समझी क्या? ढेर बोलने वाली आई हो। चलो पहले उनके लगे। हाँ, चलो, मैं डरती नहीं हूँ किसी से, आओ। हाँ, अरे राजू, टेंशन जिन ला, एकदम बार बार कटाए के आए फर्स्ट क्लास, जानता है। अब भाई चल जाए बराते, अपना बढ़िया से कपड़ा उपड़ा पहन के, वहीं लड़की उड़की देखा जाए। हाँ यार, तू टेंशन ना ला, परफ्यूम वरफ्यूम सब रखे बाटी, तुहूँ के मार देब यार, टेंशन ना ला, ठीक बा? ए, फोन रख और काट ओका जल्दी से। ला, रख दे। अरे रख दियो का, कटवा जल्दी से। अरे बहुत सुने। काट दे। अरे, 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 अरे। हंसिया से नाय काटे कहते, जौन बतियावत है, ओका काटे कहत ही है। रेड वाली बटन है ना, उस पे टच कर दो, हो गया। ठीक बा, बोला। हाँ, बोला। इनका देखत है, का करत ही ने? देखो मैं कैसी लग रही हूँ ऐसे। ठीक तो लागत, बतावा। ठीक तो लागत है, बतावा। ई कुल कपड़ा पहिन ही आई? अरे हम का दे, आजकल फैशन चलत बा। फैशन चलत त घरे में चलत बा, ये बाहरे भीतर काम करे भी यही ना चले ई फैशन। अच्छा तू ही बताओ माई, ई पहिनत बा ने? हाँ। तो तोका के रोके बा, तू पहिने? अच्छा। तो? अब हमहू पहिनी? भाई आजकल बूढ़ जयान लड़किया सयान सब पहिनत हैं। सब पहिनत हैं, नाहीं त यही ना चले। तब कहाँ चले? अरे वही जहाँ नैहर में पहिनत रहीन, वही पहिने, यही ना चली, ये साड़ी। मेहरारू हमार जौन बा पहिने, चाहे एकर जींस पहिने के मन कहे, चाहे कुर्ती, चाहे जौन मन कहे, तोहार तौन पहिने, ठीक बा? हाँ, बस और कुछ? जब तुहिन कुल तय कइ दे है, त हम काउ कइ सकी? नाहीं त फिर का मलिकाना जतावत हो तू? अरे हमार फर्ज रहा कहब, कहि दे है, एकरे बाद मुड़े बैठाई नचावा। फर्ज और मर्ज ना जाए हम, ठीक बा? हाँ। एकर जौन मन कहे करे अपन, ठीक बा? देखा काउ करत, हमका मोह बिरियावत है। तू सब सिस्टम आजकल सब बिरियावत है ना अपने सास के। अरे तू ना एकदम घोर के पी लइ गया है यह। घोर? माई कौनो इज्जत ना है ने। माई के ना इज्जत बा, इनकर इज्जत बा ना। हाँ, तो गोड़ दबावा करा उनकर। रात में तो वही करी थे, पूछे। अरे मोरी माई रे। हाँ। और सुनो, हाँ। वो जो कपड़ा भिगा के रखी हो ना दो बाल्टी, उसको धुल देना। अब्बे ही चलत है। हाँ, जाओ। हम कपड़ा धोए के आवत है यहाँ। हाँ स्वामी। कहाँ बा, बाथरूम में? हाँ, बाथरूम में है। हाँ, धोए के आवत है हम। और पेटीकोट भी धुल देना अच्छे से। अरे दहिजरा नाती, बाथरूम वो साफ कर दिए जहाँ हगत है। ये क्या होता है? ये क्या होता है? ओका ना जानतू का होता है? गंदी औरत कहीं की। अब हाँ, हो भाई गंदी। अभी मार दूंगी उठा के। मार दूंगी। हाँ, और कौन करेगा? जब तुम घर में कोई सुख सुविधा नहीं करोगी तो ये सब कौन करेगा? तुम्हारा बेटा है, वो बर्तन धुलेगा, घर का सारा काम करेगा, मेरे कपड़े धुलेगा ना। तू का करबू हो? मैं तो आराम से ऐसे चेयर पे बैठ के ऐसे पैर हिलाती रहूंगी। अच्छा, जौन बाप तोहर देहेन पलंग उही तुरबू बैठ के। वही तो, मेरे बाप के जैसा इस दुनिया में दर्जा दहेज भला कौन दे सकता है सासू माँ? अच्छा ठीक है, जा तोरा उनसे करवावा, हम ऊपर परे जा, जा। हाँ, तुम मरने जा सकती हो, कोई प्रॉब्लम नहीं है इसमें। आई गंवार छाप कहीं की। चली मेहरारू कपड़ा धोई। मेहरारू कपड़ा धोवे में ना हमका बड़ा मजा आवत है। बढ़िया से ओकर गुलामी किहे रहब तो मजा आए, अपन बाद मजा देउ। फर्स्ट क्लास ओकर लुगा साड़ी धोई देब हर चीज बढ़िया से। बरसवा का ना देखात, कहाँ पर बरसवा? एकदम अच्छे से धोई देब। अब चलब खाना बनाइ देब, बर्तन माज देब, हर चीज ओकर कइ देब, अपन फैशन में रहे, मस्त रहे, मॉडल मेहरारू मिली बे, जान हमार किस्मत है। अगर सबके ना मिले तो मॉडल मेहरारू, जान ल के एक नंबर मेहरारू बा, ऐसन गाँव के मेहरारू ना जैसन हमार मेहरारू बा। एकदम फर्स्ट क्लास मस्त बा, जान ल के एकदम मजा आ जात राजा। अब माई वही हमरे फालतू बोलत है ना, ओका ज्यादा बोले ना तो ओका हम लिया चला जाए बम्बई, अपन वो मॉडल बन के वहीं घूमे, हमहू मौज करब। बिहान मॉडलिंग में चली जाए, कुछ पैसा हुआ है धीरे धीरे। माई वही हमरे कुल समझते ना आए कि समझ ले मॉडलिंग पतोह मिल गई बे। एकदम पता न कैसे पहने तो एकदम मैल कड्ड कइ दे बस। साड़िए पहनबे नहीं करत, लेकिन कबो पहने थे तो एकदम गन्हवाइ देत है। छुटत नाइन मैल ये। उनका जींस उन्स पहने के चाहिए हमेशा रोज रोज, बीच में पता न काहे साड़ी पहन लेते हैं। हमरे माई हड़कावत है ओका ना, तब पहन ले साड़ी हो। चलिए अब होई के बस आए, कह दिया अपन आग डार ले। ले चली। अरे, के हो? ए? क्या है? पहचान नहीं पा रही हो क्या? दिन भर में बावन भेष बदले रहा, तोका के पहचाने? माई बन गई हो एकदम। हाँ, तो तुमको पहचानने की जरूरत है क्या है? क्या जरूरत नहीं, नहीं का पहन के रखे हो? मेरी मर्जी, मैं कुछ भी पहनूं, उसमें तुम्हारा क्या जा रहा है? नहीं, हम पहने तो बहुत कलकलात हो। हाँ, तो तुम क्यों पहनोगी? नहीं, तू काहे पहनबू? हमारी मर्जी है भाई, मैं कुछ भी पहनूंगी, उसमें तुम कौन होती हो बोलने वाली? तो हमारा मर्जी, हम चाहे जौन पहने। मेटी हो सो ना, मेटी बन के रहो, ज्यादा हमसे तर तर जबान चलाने की जरूरत नहीं है। हाँ, तोसे ज्यादा ही हाइट में है, ठीक है? हाँ, तुम तो मेरी तो माई हो ना, बड़ी वाली माई। तुम्हारी अम्मा तो मेरी छोटी माई, तुम सबसे बड़ी माई हो मेरी। ज्यादा फालतू जिन बोला, बता देते हैं, नहीं तो ठीक है? क्या करोगी? क्या करोगी? क्या करोगी, बोलो? हमरे घरे आके हमन से लड़त हो। तुम्हारे घर नहीं जाऊँ तो तुम्हारे ससुराल चली जाऊँ क्या, तुम्हारे भतार के पास? चली जा तू ना है। अभी से देखो मेटी सी ही हैं और कितना फैशन करती हैं। लाली चपोड़ ली हैं, उसके बाद में झुमका पहन ली हैं, इनके जैसा कोई है ये नहीं है माई। देखो काते उल्टा सीधा जिन बोल रहा है, हमारा दिमाग खा सकत है। यहाँ से निकलो। ना जाब, तोहरे छाती पे खड़ी ही। कहते ना जाबे। चली जाओ, दिमाग मेरा मत खराब करो। बुलाऊं क्या उनको? डेरात ना है केउ, ठीक है? हाँ, तुम क्यों डराओगी? जो बिल्ली नहीं बन गई हो क्या? बिल्ली जैसी शकल लेके यहाँ किसको डरोगी? मारूंगी कुतिया ना तुमको। रानी है, ला कपड़ा तोहार धो दे जानता हूँ, ले जाकर डाई आवा। यार तुम एकदम बेवकूफ हो क्या? क्या हुआ? पागल इंसान, कहाँ किस घर में मेरे को लाके दिया है? तुम्हारी बहन मेरे को मार रही है। कपड़ा तोहार धो दे, ले जा अपन का फैलावा ना सुखा खातिर। अरे यार जाओ डाल दो ना, अब क्या बेइज्जती करवा रहे हो मेरी? अब यार धोबो के अब जाए डरबो करी। हाँ तो क्या हुआ, डालोगे तुम, नहीं डालोगे तो कौन डालेगा? चला ठीक, जल्दी सुखा देते हाँ, जल्दी जाओ सुखा दो। हाँ ठीक बा, ठीक। सुखा दो, मैं रूम में जा रही हूँ। हाँ ठीक, जा मत। मैं अपने रूम में जा रही हूँ फ्रेश होने के लिए, मेरा मूड ऑफ है। कहाँ रह गया, अभी तक आया नहीं, बोला तो यहीं पे था। ए हेलो। हाँ बोलो। ए देवर, तोसे एक काम था। बोलो। अरे मेरा ना बाजार से कुछ सामान लाना था, तो ला दोगे क्या? पैसा दो। अरे और इधर आओ, देख रहे हो ना रास्ता है और लोग आते जाते रहते हैं। हाँ लोग आ रहे हैं, क्या करें? हाँ, और पैसा क्या लोगे? तुम ऑनलाइन चलाते हो ना, तो वहीं से पेमेंट कर देना। देखा तो गाँव बैठे ही, कमाई धमाई एक रुपये की नहीं, हम गाँव बैठे ही देखते ही हो। अच्छा तो फिर भी आज मैनेज कर लो, कल दे दूंगी पक्का। चलिए ठीक है। हाँ, लिपस्टिक ला देना। हाँ, और? फेस पाउडर ला देना। और मतलब सब्जी कुछ ला देना मेरे लिए, कुछ कपड़े वगैरह ला देना और ढेर सारा शॉपिंग कर लेना मेरे लिए, ठीक है? हे रे, अबे घर में घूम के ना, या घर रहे, रोड पे चली आए, तो ऐसे का बतियात है? मैं इनसे सामान मंगा रही हूँ देवर जी से। कौन सामान मंगावत हू? अरे कौन सामान, कौन क्या, जो मेरे यूज का सामान है वही ना मंगाऊंगी। अरे त हमार बेटउवा केथे बदे बाटा हो? हे, हे, रुका, रुका, कहाँ भागा जाता है तू? अरे तुम इस बुड्ढी से डरते क्यों हो यार, पागल हो क्या? दहिजरू के नाती, कोनो काम नाहीं, तोपे लाइन मारत है ऊ। लाइन क्यों मारेगा वो बेवकूफ साला काला? तब तहिन मारत होबे। मैं क्यों मारूंगी लाइन? मेरा हस्बैंड इतना अच्छा खुद ही है, तुम लाइन मार रही होगी। तो ओसे सामान नाहीं मंगाई पावत है तैं? हाँ, तो वो ना, वो कपड़े धुलते हैं, घर का काम करते हैं। एक घर वाला चाहिए, एक बाजार मार्केट वगैरह चाहिए करने वाला। तो अलग अलग होना चाहिए ना। भतार चाही? ए, भतार मेरे को नहीं चाहिए। अपना ना लैंग्वेज संभाल के बात करो। अरे तू ना माई यहू देश के, पूरा गाँव नचउबू। ई सब आई बड़ी बोलने वाली। जींस बंडी पहिन के। हाँ, एक तो ऑलरेडी इतनी गर्मी है गाँव में। बाप के कह दे पीछे पीछे पंखा लइके टहराई। बाप ने तो मेरा बहुत कुछ दिया है, पर तूने तो अपने बेटी के यहाँ सारा कुछ भेज दी, तो मैं क्या करूँ? नहीं हो, बेटी के हियाँ भेज दी। हाँ। चल घरे जल्दी चल। नहीं जाऊंगी घर, तुम जाओ ना। जे गाँव घूमियो, जो, जो गाँव घूमियो। जाओ, तुम गाँव में बांध दे के आ जाओ ना, मुझे क्या बोलती हो? No, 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 no. मेहरारू एकदम मॉडल मिली, अगर ज्यादा बोली हमार माई ने, तो ओका हम लेके चला जाब बम्बई, और बम्बई में फर्स्ट क्लास बिल्डिंग में ना फ्लैट ले लेब। अपन वहीं ओकर लेके रहब, अपन मॉडलिंग करे, हमार मूड खराब करी तो। स्वामी। हाँ। मुझे तुमसे तलाक चाहिए। का भा रानी, के तलाक चाहिए तोका? ये दुनिया भर का कबाड़ बुड्ढी यहाँ पे रखी है। देखो, हमको तलाक तुमसे चाहिए, मतलब चाहिए। अब मुझे ना तुम्हारे साथ नहीं रहना, मैंने फैसला कर लिया है। अरे तो बात सुना, तोका कौनो दिक्कत समस्या भा? तोहार हर काम करत ही, तोहार साड़ी, लुगा, ब्लाउज कुल धोवत ही, खाना पानी बनवत ही, टाइम टाइम से तोहार मूड़ गोड़ दबावत ही, का दिक्कत भा तोका जौन तलाक चाही? प्रॉब्लम मुझे ना तुमसे नहीं, तुम्हारी माँ से है, ठीक है? अरे तो हम कहते माँ के साथ तोका रहे, हमारे साथ रहे तोका? हाँ तो वही ना, मेरे को हर जगह रोक टोक लगाती हैं, ऐसा मत करो, ये कपड़े मत पहनो, उससे बात मत करो, यहाँ मत घूमो, वहाँ मत जाओ। अरे मैं ये सब नहीं झेल सकती, मेरे बस की बात नहीं है। अरे तो हम कहते हैं माई क कहा, तू माई क छोड़ देना, चल गया बम्बई चला चले अपनों से। हाँ? वो अब तुम सोच लो तुम्हें क्या करना है। बम्बई या तो मेरे को तलाक दो या तो मेरे को अलग लेके रहो। पहले बात सुना, बम्बई चला चली, बांद्रा में जानता हूँ, बांद्रा में जहाँ शाहरुख खान रहत हैं, उनके ना बंगला के लगे में रूम ले ले एक फ्लैट, उन दुनिया रहा जाए। वैसे स्वामी, मैं बता दूं तो तुम्हारी उतनी औकात नहीं जितना तुम फेंक रहे हो। हाँ, हम फेंकत ना है, समझ तो है ना कौनो बात। समझाओ ना। जवन माई ना है ना, उनकर जवन मेन चाबी नहीं ना गहना के, जवन कुल गहनवा रखे हैं, कुल लोग हम जानी थे पूरा जुगाड़। हे देखो, चोरी का सामान ना तुम्हें मुबारक हो, मुझे चोरी का सामान नहीं चाहिए, समझे? मेरे माँ बाप ने मुझे ये सब नहीं सिखाया है। ज्यादा ईमानदार बनबू ना, आज जमाना में ना भीख मंगबू, ठीक बा? हाँ। ज्यादा ईमानदार ना बन जात। हाँ, तो मैं ईमानदार की लड़की हूँ ना, मैं ईमानदार ही बन के रहूंगी। ईमानदार ही बन के रहूंगी। सहूर न पाती कौनो, दुनिया भर के पाती वही हाल बा। क्या, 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 क्या? कुछ ना है। मेरे को सहूर नहीं है? बात और सहूर तुमको बहुत ज्यादा सहूर है। हाँ। तुमने क्या कर दिया आज तक मेरे लिए? क्या किए हो बताओ? तोहार लुगा धोए, तोहार साड़ी धोए, तोहार ब्लाउज धोए बाटी, तोहार हम गोड़ दबाए बाटी, तोका खाना दे दरिए, तोरे तख्ता पे लाए खाना दे थे, हर व्यवस्था गई तोका। आज तक तुमने मेरे लिए एक सोने का कोई चीज बनवा के दिए हो कि लो रानी पहन लो? कुछ भी नहीं दिए हो। तुम क्या बोलने के लिए मार करते हो? झंड इंसान हो यार, बात करने चले। कहा थे तोरे इतना कुछ कहे बाटे, लेकिन आज का तो कुछ नहीं कहे बाटे। क्या किए हो? कुछ नहीं किए हो, समझे? अगर मेरे को यहाँ से लेके चलो, वरना मैं तुमको तलाक दे दूंगी। स्वामी, सीधी एक बात। रानी, तलाक जिन, कैसे हमारे के बियाह भा, तुम बतावत यह। हाँ, तो जब इतना ही ब्याह का शौक लगा है, तो तुम इस शादी को ना एकदम संभाल के रखो, संपन्न रखो, समझे क्या हस्बैंड जी? आज तक मेरे लिए कुछ खाने के लिए अच्छी अच्छी चीजें लाए हो? ना कभी पिज्जा लाते, ना कभी बर्गर लाते, ना चाउमीन, ना चाट, कुछ भी नहीं लाते। का रे, मरगर का हुआ है? मरगर तुम्हारी माँ का वो ना भेजा है, भेजा, खाओगे क्या? अरे जिन बोला, हम कहा तोरे लिए हम सब कुछ किए बाटे, ठीक है? कुछ नहीं किए हो मेरे लिए। अरे मोरे माई रे, पूरा गाँव ना नाक नुकुरा कटाई धई देत बाटा दुनो जने। का भा? का भा बे, हमसे पूछत हा का भा? देखा माई, फालतू बात ना कर, हमार मूड सही ना, ठीक बा? हाँ, हम तो जवन कही तोके फालतू ही लागत है। गई रहे गाँव में हमने, सब जने कहत हैं फलाने के पतोहिया बंडी पहिन के, जींस पहिन के घूमत है, झोटा खोल के घूमत है। अरे, तो हम कहते बंडी पहिन घूमत कौन गलत है, हमन कुछ दिखात बा? हाँ? तोहका ना दिखात ना, देश दुनिया के बहुत कुछ दिखात है। माई देखा, हमरा ना मूड जिन खराब करे, तो कैसो बियाह भा, कैसो दुइ सौ लड़की देखे, तब जाके से बियाह भा। अब का चाहत हम रणुआ रही? अरे, तो का करबा, ऐसे नचउबे? वह जान दो, कहा तो तलाक दे दे। हाँ, तो दे दे तो काहे ना? अरे, दे, तोरे लिए मुँह कवर है तलाक। हाँ, दे दे, दूसर बियाह तोर तलाक फलाक ना होए। काहे के? दूसर बियाह करबू? और का? एक बियाह करें तो 50 साल लगा दू, अब की बार हम बुढ़ाई मरिन जाब। हाँ, तो का भवा, बिना बियाहे के रहे? बिना बियाह के रहे। हाँ, तुम्हारे साथ रहेगा, तुम्हारे कोंच में खेलेगा वो। खेलेगा वो। हाँ। न खाना बनावे, न कपड़ा धोवे के, केथक सहूर तो बा ना, का करही यहीं रही के? माई बोला जिन मारे रानी, तू अंदर चला, अंदर, अंदर चला। तो ठीक है, जब मेरे सहूर ही नहीं, तो मैं जा रही हूँ ना अपने मुंबई वापस। ना, तू ना जाबू। नहीं, मैं जा रही हूँ, छोड़ो मुझे। तू अंदर चला, ठीक बा? तोहार सारी व्यवस्था टंच करे हम, ठीक बा? चला अंदर चला, जा अंदर। माई ने ज्यादा ना बोला कर, ठीक बा? जौन कहे तौन मान ले करा, जौन पहने को पहने, ठीक बा? हाँ? हाँ, चलो। और कुछ? नहीं, और काऊ? जब तोहइन जौन है कपारे चढ़ावत है, तो हमार काऊ बिगड़त है? हमका दुइ रोटी से मतलब बस। उ खनवा न बनाए। हाँ, तो तू बनाई चपाया ना, उहुक चपाया, हमहुक चपाया। अरे, तोहका से का कही, अब हम खाना बनाउब? और के बनाए? देखा माई, जानत अपने गाँव में एक लड़की ने, उ 3000 रुपये ले खाना बनाए, वो कह ले। हाँ, तो कह ले, अपन पैसे दिहे, हम थोड़ी न देबई। तो कहाँ हम कमाई थे? हाँ, तो ना के बता कमा। गेहूं बेच देब। गेहूं बेच देबा, काट दाई धरे है ना, जौन बेच देबा। चला ठीक बा, बोला जिन माई, मार मूड सही नहीं बा, कबोधन ना करा, ठीक है? तोसे कबोधन करत है? हाँ, मुँह जिन फुलावा। जिंदगी नाश होइ गया बा, कुछ नहीं तोहरे से पीछे।